हम 3 बजे रात जाती है महुआ बिने भैया। ये पुरबहिया इनके सास, जब इनके वसरी ना रहा तब वो चापर कई जात ही। आज हम अब तीनों देवरान जेठान जात ही, हमार बूढ़ा तो खैर तरी काबिल यहाँ ना, वह जौन है सिर्फ बोल सकत ही और ओकरे अलावा कुछ उनका ना आवत करे का। भाषणबाजी बहुत ही है उनके। जाई जगाई ले दखिनाही और ललकी का, तीनों देवरान जेठान आज हम 4 बजे तक चापर कई के तब चली अइबे। ओकरे बाद के जोन चुए इनके वसरिया तब बवाज, जब ये रोज बेईमानी पुतारी वहाँ, तो एक दिन हमहू बेईमानी करब। आज हम बिन के लाउब। ए दखिनाही, दखिनाही, ललकी, ए ललकी, एक तो एनहन कुकुरिये कूलर लगाए के परी सोवत, यहाँ खेती गृहस्थी बाग बीरो से कौनो लेना देना ना, हिस्सा हंसिया से कौनो लेना देना ना। अब पटीदारे भैया एक दुई दिन आपन हुआ हक ना जतावे जा, तो पटीदारे आपन कब्जा समझत हैं। यह लिए जाब जरूरी होत है महुआ बिने। और का 100-200 के महुआ से हमार घर नाय चलत है, लेकिन आपन हक तो जतावे परत है। बाग बीरो में हिस्सा खतम कई देत हैं ये पटीदारे, सोचत हैं हमार अकेल का राज होइगा। हम जाबई पुरबहिया बड़ी चोट्टिनिया है, कब्बो तो ई कटहर चोरावत है, अब कब्बो ई हमरे ओसरी क महुआ बिन लेत है। कुल महुआ बिन के सास पतोह झुरवा झुरवा बेच के अपनी ताईं साड़ी वाड़ी ले आवत ही। अब के हम करबई? अरे हाथी लोग, सझवक बताए रहेन कि सवेरहिन उठे का है, जल्दी सोइ जा, त के कहे रहा सारी रात मोबाइल चलावे का, तोहार आँखी ना खुले। चली आवा दूनो जनी, नाहीं त ठीक ना होए, आउ एक एक बाल्टी पानी डार देबे ऊपर तोहरे। पता ना सुनी इन्हन कि ना सुनी, हम तो कचाई गए इन्हन से। का भा जिज्जी, का चिल्लानी हो? अबे तो तीनों पूर पूर नाई बजा हाँ जिज्जी मोर। जिज्जी, अखिया नाई खुलत यहाँ, तू 3 बजे कहाँ जात यहाँ? तहार सबके आँख हस ना खुले, तहार सबके आँख यस खुले, जब पटीदारे मार मूर के कुल हिस्सा हंसिया ले लइहे, वही दिन तहार आँख खुले। अरे जिज्जी, याद आइगा, महुआ बिने कहे रहू, चला, चला, जल्दी चला जिज्जी। लेकिन मोर जिज्जी हमार नाय खुलती, हम राती की बहुत देर तक रील वील देखेन, वीडियो वीडियो। चली चला चुपचाप ललका, ना उठा के डंडा, दू तीन डंडा तोरे मुड़वा पर अब्बे मारब, अब्बे तोहार अखिया खुली जाए। समझ में ना आए कि हम कौने बात इतना योजना बनाए हैं और तू का करती है। चला जिज्जी, चला, चला, जल्दी चला। देखत यहाँ जिज्जी, कतरा महुआ चुआ है, आय। और कहाँ पुरबाहा सबेरे, जब हम सब देर से आई, त कहाँ लल्लो पत्तो चुआ था, लल्लो पत्तो चुआ था। सही कहत यहाँ ललका जिज्जी, देखत यहाँ बहिनी, एतना चुआ है। अवाजोरिया में अतना देखात है, दिन में कतना होए, यहाँ चला बिनब शुरू करा जल्दी जल्दी, हबर हबर बिनत जा। हाँ बहिनी, नजर ही न लगावा, आज ओके ओसरिया, जल्दी से हजूर हुआ से पहिले झुलफुले रहा घरे पहुँच जावा जाए, एक एक पलरी बिन लीन जाए। वाह पुरवैया के लहरा हो रतिया सोई गइलो बालम। वाह पुरवैया के लहरा हो रतिया सोई गइलो, कैसे के आई राजा तोहरी से जरिया। अंगने सास जी के पहरा हो रतिया सोई गइलो बालम। ए, गावे बजावे में ना ध्यान देत जा, जल्दी जल्दी बीने में ध्यान दे, कुल बटोरी ले, कुल बीनी ले, चली। इनका पुरबहिया भतार काटो का सास पतोह का, हम यक्को महुआ अब तय कैले ही बीने ना देब। दिन में पहुड़ के सोई लेत जा करा, लेकिन रात की आवे ख महुआ बीने। बतावा, हमार सजियारी में बगिया है, तो ये दुइ जनी ज्यादा फुर्तीली बनत ही, भला 6 बजे ना आए सकती बीने, 3 बजे रात आए के बिन के जात ही पहुड़ी रहत ही। तब ने कहिया, "हम ना जानित, बेचिए तो कुंटल कुंटल महुआ बिकाए, बिना बीने बिकात हो, उतरा हिस्सा तोहार, उतरा हिस्सा हमार, तोहार कैसे ज्यादा, हमार कैसे कम?" आता जिज्जी, बहु बेईमान बे चट्टिन कहूँ के। दू ठी लौकी चोराएन त ढिंढोरा पीटी से बड़े जने तक का कही रही सी। और अपना महुआ चोरावे, कटहर चोरावे, कंडा चोरावे, सब करत है। हे जिज्जी, जानो आवत यहाँ का दूनो। पतिया खुरखुरात ही और देखात ही परछाई है। राम करे पुरबहिया और उनके सासे होए, हमरे त बड़ा डर लागत जिज्जी। ई का मनावत या हाथी कि उनका पुरबहिया है, हम सब चुप्पे से बिना आई है, तू नहीं बोलावत या उनके ओसरी पर। अरे जिज्जी, हम ये हमारा मनावत यही कहूँ भूत प्रेत ना आई जाए अपने सबके लगे, यही लिए मनावत है। हाँ ललका जिज्जी, हमहू का यह डर यह है, कहूँ भूत प्रेत ना आई जाए। यही कहत है तनने, यही बगिया में तो सब फूका तापा जात है, जलावा जात है पूरा गांव भर। तो भूतानो हुइहैं यही। राम का कोप देखा, यह तीनों जनी देवरान जेठान हमरे वसरी का आइ के आधी रातिन महुआ बिनतिया। यह सब पितकोप लागत है। अपने वसरिया का करत हू जौन हमरे वसरिया चोरी करत जात यहाँ? हाँ अम्मा देखा, तौने हमरे सबका चटिन चटिन कह के बदनाम किहे हैं। बदनाम नाई किहे ही, तीनों जनी हऊ चोटिन। आज हम सब अंदाजा आयन है कि देखी तू कै बजे रात की महुआ बिने जात जात हू। तीन दूनों जनी हमरे वसरी का तू आधिन रात आवत हू। आज हमरे सब सोचन चलब तोहरे वसरी का पता लगाओ कि कै बजे जात हू। अब मजाल है एक महुआ तू पाई जा हमरे वसरी का। ई तो हमार सहूलियत है, बैठी रहे तीनों जनी, पुरवाई बहत रही ठंडी ठंडी, त तना बिन के इकट्ठा कई देहन। हाँ, हाँ, बहाना ना करा, आज पकड़ गऊ त बहानेबाजी करत यहाँ। अरे भतरा काटी पुरबहिया, बहानाबाजी ना करत है, तहरे चोरी पकड़े के मारा हम सब आयन हैं कि जब तै अपने ओसरी का तनी रात की बिने आवत है, तो हमरे ओसरी का तनी बजे होबे। हमरे सब चोरावे ना जाई, समझू? ए, बोल ना, सुप बोले, सुप बोले, चलनी बोले, जेकरे 72 छे, चटिनिया। तोर हिस्सा, मोर हिस्सा बराबर। तोरे ससुर का, हमरे ससुर का अधियावर। तहरे काहे 4 कुंटल महुआ निकरत, हमरे कुल 1 कुंटल काहे निकरत है? तै कतना बिनत है, हम कतना बिनत है? दोनों बराबर का हिस्सेदारी नहीं, बराबर हिस्सा होए चाहे। तहरे काहे ज्यादा होत, हमरे काहे कम? चोरी कइ के लइके जात है ना। हम सबे 7 बजे, 6 बजे बिने आई थी, सांप फेटारा भूत परेत के चक्कर में डर के मारा आई थी ना हम सब कुकुर फुकुर के। त तै जौन है पई आए के सास पतोह ढिठवन की तरह रतिये बिन के हमरो ओसरी के लेके चली जातू। जौन दोबारा से 5 बजे चुअत है, वह हम सब पाई थी, तो हमारा ओसरी कम, हमरे महुआ कम रहत है। आज हमरे सब पता लगावे निकल पड़े तीनों जनी। तू जाना तोहार काहे कम है, हम सब सिरजी थी, बिनी थी, बनाई थी, बटोर बटोर धरी थी, तोरी तरह ना ना कि दुआरे फैलाए देन, कुकुर बिलार छितरावत हाँ, लड़के वहीं खेलत हाँ। हम सब आपन छत पर फैलाए के बढ़िया बटोर के एक एक दाना बिन बिन अनाज या सिरजी थी, तो हमार ज्यादा रहत है। अरे ए भतरा काटी, तै शांति रहबी कि नाय? तोर कैसे ज्यादा भा, एका प्रूफ करे के लिए ई बात काफी रहे ना। कै महुआ त बिन ले, बटोर लेत होबे, कै महुआ त सिरज लेत होबे, जतरा बिने रहबी अतरा त सिरजबी। हे जीजी, भतरा काटी तू ना गरियाव, बड़े जने का गारी परत है। पुरबहिया त शांति रहो, एनहन तीनों जनम के नंगी नहीं अही, नंगई पुतारू अही, बहुत लड़ाई करिहैं। तू दूनो जनी त बड़ी शांति है, पूरे गांव में घूम घूम झगड़ा करा, झोटा नचौवल करा, दुनियन के मर्दन का पटावा, और तोहरे सबके कौन करम है? उहे इल्ली में पुना करत हऊ, वह पतोहू के सिखाए दिहू। हे मटका भैंसिया, हमरे पितकोप ना लगवाऊ ना, कपरवा पे हम पलरिया उठा के महुआ पटक देब तोहरे। समझू कि ना, बूढ़े बुजुर्ग से बात करे तमीज भुलाई गए हा तू, हैं? तू बहुत ज्यादा बनम नेता शुरू के आप। गांव भर के सबसे बड़ी यहू तो तोहार मतलब ई आटे कि तू सबका दबाए के रखबू। आज चोरी करत पकड़ गया है तो यस बात करत है तू। इज्जत से जतरा महुआ बिने हो, कुल यही धई दिहू। तब चली जाऊ। और सबेरे होए एक फैसला, तोरे बूढ़ा बोलाए के ना फैसला के तो हमरो नाम राजकली ना है। एक महुआ हियाँ ना धरब, उठा ललकी एका मूड़े पलरी और चल। एन्हन का अब हम सबक सिखाउब। जे एन्हन के जितना महुआ एन्हन बिन के अबे तक झुरवाए हैं, उतना जब तक ना झुरवाए लेब, तब तक एक महुआ एन्हन का ना देब। देखी ते एन्ने का करत ही। एक तो चोरी, दूसरे सीना जोरी, इनका सीना जोरी देखा, इनका बहुत बनवारी बढ़ाए हैं। भतार काटो, मुँहे से बनवारी नाव निकरी न जाने, तोका खड़े देब यहीं बगिया में, जैसे सब मरे के बाद मुर्दा आवत है, फूका जात है, तोका खड़े फूक देब, समझियो? हमरे मर्दे के नाव न लियो, हमरे मर्दे कोरी आँख उठा के ताकियो ना, नहीं दोनों आँख गोटी खेल देबे। एक महुआ जात है, ले, जौन उखाड़े के उखाड़ ले, पुई ले ले। अरे हिस्सा है तब लइके जात ही, बिना ओसरी के लइके जात ही, काहे से तैने 50 बार चोरी करे है। आज तेरे सामने, तेरे छाती पा, तेरे आँखी के सामने लइके जात ही, जौन करे के भतार काटी कई ले। ले, पुई ले ले, ले, ले। देखत यहाँ अम्मा एन्हन के सीना जोरी, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। ले जाए दे बेटा, ले जाए दे, चोट्टी इनका, इनका बताइब इनके सास का सबेरे बुलाए के तब इनके हरकत बताइब, जौन ये सब गाली गलौज कई के गए हैं। चला जिज्जी, अब बूढ़ा से कही है ये। ये कहाँ है तो हम तो मौका तलाशत ही, वही दिन फाइनल फैसला करबे, वही दिन फिर से ओसरी बंधइबे। और टाइम से बताए देब, अतरे टाइम के पहिले अगर केहू पेड़े के नीचे मिल गया तो लाठी से मार देब, मूड़ फूट जाए। यह तो चाहत यही, हम तो पहिले पुराने समय में बंटवारा होई गया रहा, तो मानी ले रहे हमर सब। अब बताउब ना इनके, हम तो यही ताई राड़ मचाए ही कि एक बार फिर से बंटवारा हो, जैसे ये बूढ़ा कहिए तैसे हम नंगाई जाब कि बंटवारा फिर से होए चाही। फिर चारों ससुर मा बंटवारा होए, तब इनका बताइब हम। वाह जिज्जी वाह, सही मा तू का दिमाग पाए।